हे, ये का होत है? वीडियो देखित है, और का होत है? अरे तोका शर्म लिहाज है एको पैसा के कि नाई है? देखात नाई बा पानी आवत है? तो हम का करी? अरे हरामजादी, भैंस गोरू कुल मड़ई में बान्ही ही, निकार नाई पावत रहिउ? हम नाई जाब गाय गोरू करे, जाओ आपन करो। हमार दादा माई नाज से पाले रहे, तोरे के यहाँ बियाह का कह दिन कि हमार करम फूट गए। का कहे? सुनान नाई का तुहैं? बनाए के दे दिया थे, खाई लेथो, बस ओतना ही बहुत है। ई बताओ, तोर दादा माई नाज से पाले हैं, तो आहे हमरे घर रोटी तूरे खाली बस? रोटी बनाए के दे दिया थे, वह खाई ल्यो, नाहीं तो वहू नाई दिया जानियो। अच्छा। अब भरे है फार्म, जौने दिन नौकरी लग जाई ना, वह दिन तू खाना बनाइबो। ओहो, ई देखो, इनका नौकरी लाग जाई तो हमसे खाना बनवइहैं। तुहैं पता नाई है कैसन आदमी हम हई। गिराई के उ मार मारब, उ मार मारब कि तोहार नौकरी और पेपर कुल पानी में बहि जाई। हमसे ढेर गजगजाओ ना, बनाए खियाई देत हई, वह काफी है, हम और कोनो काम नाई कर पाई। नाई करबे त नाई करबे? हाँ, हाँ, नाई करब। आहे इतना दान दहेज लइके काम करे खातिर कि चली गाय गोरू करी हम, हम नाई करब। अरे तो तैं हमहू के नाई जानते, हमहू अपने माई बाप के असिल हई। आज कसम खाते तोसे हम काम करवाई के रहब। रहि जा तैं, रहि जा, रहि जा, मिलि के सार मुगदरवा, रहि जा, अब तोसे कुल करावत हई हम। चल अब बोल, गाय गोरू के हौदी साफ करबे कि नाई करबे? बोल, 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 अब बोल, का भाई, जिभिया साँप सूँघि गए का? चल, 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 जल्दी चल, जल्दी चल, घारी कोर चल, चल, गोबर ओबर कुल काढ़, और नाई तो यही मुगदर बस धरब अब दुई तीन मुगदर, और होइ जाबू दुरुस्त। चलो तोई। अरे वाह दादा, का लाग पाट दिया हम्मा। का खड़ी होइके ताकत है मुँहा? गोरू खड़ा होइके ताकत है। हौदी में कुछ रह नाई गया, एको दाना चारा। साफ कर, साफ कर, जल्दी से हौदी साफ कर। और जा हरियरा लाके वहाँ डार तो कि गोरू खाए खाना। अरे ये हरिया आग खड़ा हो जा, देखा हमें पीछे से गैया उठा के बहाए ना दिए। तोका गैया नाई बहाई, हमें डर लागत, तही ना गैया के बहाए दे, तोसे तो हमार गैया सोझे बाय। हौदी जल्दी जल्दी सफाई के, पानी से नीक से चिक्कन के धोई के ला हरियरा चलावे मा। आज तोहार पढ़ाई लिखाई हम कुल निकाल लेबी हम। हमार दादा हो। हे, हे, कारण ना कर, कारण ना करे का बता देत है। जल्दी जल्दी हौदी सफाओ और फिर गोबर कुल उठा के ले जा घारी एकदम चिक्कन कर, ना तो अब्बे यहाँ मुगदरवा से भिड़ी दुई तीन मुगदर। नाई रोज इनके करकच से हम एकदम तंग आई गए है। पढ़ी लिखी बड़ी घमंडी, आज तोहार पढ़ाई लिखाई कुल ही धोए के धई देब हम। रोज धमकी आवले हम, करे अब गाय गोरू ये, ना तो बुलावा अपने दादा के जाए अपने नैहरे। का भा ललका बहिनी, का भा? लागत मार दीन का छोटकनू, रोवत हो तू? अरे हमार बड़के जिज्जी। अरे खदेरुआ का भा? मार दिहे है का पतोहिया का तैं? अरे रोज रोज कचाहिन से हम बहुत तंग आई गए है। ये रोज हुआला जब हुआला तब हमें पढ़े के धमकी देती, बड़ी ये पढ़ी लिखी, 10 तक पढ़े का हुई, ये पढ़ी लिखी। अरे हमहू स्कूले गए, दुई चार तक पढ़े है, हमहू कुछ जानित है। रोज धमकी आई है, हम नाई करब, नाई करब, हम कहा आज तक कल चल कुल चौका बर्तन और गाय गोरू कुल तही करबे। अच्छा चलो, चलो, है डंडा वंडा छोड़ो छोटकनू, ना तब ठीक नाई खाए का बताई था। हैं? झूठ हो तोहरे लोग लड़ाई कइ ले लो। हे ललका बहिनी, तू रो ना, जाओ, जाओ घर में जाओ हमार बहिनी, तू चुप हो जाओ, जाओ, जाओ घर में जाओ, जाओ। का रे खदेरुआ, तैं ई डंडा लइके अगवारे पिछवारे नाच देखावत है, घर में नाई समझाए पउते हो? तोहरा ही लोग मना बढ़ाए, तोहरा ही लोग। आई गई वो बीच में, ना तो बात दुई तीन मुगदरा तो धई दिहे होई तो सुधर गए होती।